हमरे जेठ के मकान, हाय दैया, जैसे क्वाठी बनाए है, बंगलो। हैं? ला लगाई आग, बरी जाए, बड़े सुख शांति से रह रहा है बेटवा पतोह के साथे। कुल धन लइके बैठ गई, कुल कमाए कमाए बनवाए लेहे। हमरे सबका कुछ ना मिला, छानही छपरा म रही थी। अपना त घरे के चारों ओर फर्श कराए हैं चिक्कन मुक्कन। आज ऐसी आग लगउबे ना, तोहरे घर मा सुख शांति चली जाए। हमरे जेठ के पतोह बैठी है बहरे निकर के। लावा यनही से कुछ मंथरागिरी करी, यही भड़किहैं तब्बे सुख शांति छीने। दुलहिन, ए दुलहिन। अरे चाची जी, आवा बैठा बैठा, बड़े दिन मा देखाए परू। बैठब ना दुलहिन, जाति रहेन बजारे कोरी, तो हम कहेन ला तोहरे दुअरवे कहीं चली जाई, बड़े दिन से ना आएन तोहरे घर के ओरी। कहाँ गई तोहरे बूढ़ा? मम्मी पापा मंदिर गा हैं। अच्छा, मंदिर गया हैं। तबे दुलहिन तू फ्री बैठी है, ना सबके रहब कहाँ फ्री रहबो। फ्री रहे का तो चाची घर के काम धाम निपट जा तो फ्री नहीं बैठी रही थी, घाम है ना। छत पर ना जाए जीव कहे, मम्मी कहीं दुआरे फूल ऊल लाग है, देखू ना कोई तोड़ लइ जाए, यही मारा आए नीचे बैठी है। हाँ दुलहिन, हम ई ना कहत रहेन, हम ई कहत रहेन ना कि जैसे मम्मी पापा तोरे रहत है तो अब जनती नहीं यहाँ, हम तो देवरान यही उनके, तू अब साल 2 साल से झेलत यहाँ, हम तो उनके साथे बीसों साल काटे तो उनके आदतिया हमहिन का तो पता है। वह कोई का बैठे ना देखा चाहती, बस कौनो न कौनो काम अढ़ैन रहत ही। हाँ, हाँ, ई बात तो आप बिल्कुल सही कही। मम्मी अपनो काम मा लाग रहा थी और दूसरे का लगाए रहा थी। ऐसे काम मा बड़ी मदद मिल जात है चाची। बहुत अच्छा रहत है कि जौन हम भुलाती रही तो वह याद दिलाए करवाए देती। हमरे सबके राजे तो नाय, कबो बाझी रही, अपना बैठिन रहत रही बहिनी। अब हो सकत है कि सोचत होय पतोह हमार अकेल ही, तो लाग रहत हो, फिर केतना दिन बीत गया, साल 6 महीना तो देखावा करबे करिहैं। अच्छा, नहीं, हमरे साथे तो मम्मी साथे साथे लाग रहत ही, काम धाम करवावत रहत ही। हो सकत है आप दुई जनी और रही तो यह लिए न करत रही हो। अरे पूछा जिन, खाब पानी बज्र केहे रही ही, दुई जनी के तो बात छोड़ा। एक टाइम हम करत रहन, एक टाइम ललका करत रही, अपना दिन रात बैठी रहत रही। बूढ़ा के उहे मूड़ गोड़ कइ दियत रही और कुछ ना है। गोरू बछरू में चली जात रही, एकरे अलावा ना करत रही। हाँ, जब आई तो जौन किहे हुए तौन के, ओका जब हम देखबे न भएन तो का कही। और दुलहिन कहूँ घूमे टहरे ना गऊ? अपना तो बूढ़ी बूढ़ा दिन भे घूमत रहत है। नहीं मम्मी, मंदिर और बाजारे तक तो जात ही मम्मी, कहाँ घूमे जात ही? गा तो रहेन हम सब पूरा परिवार गा रहेन वैष्णो देवी, घूम के आएन हैं। अरे परिवार के साथ घूमे जाब, कौनो घूमब होत है? अरे परिवार के साथे जा, जैसे गऊ तैसे, अब तुका दू परानी का जाए के चाही। खैर हमरे जेठान के आदत छूटी ना, हमार जेठान पहिले वैसन रही। जब कहूँ हम दू परानी जाए के तैयार होइब, अपने कूद के चढ़ी लेत रही, सब जने के लइके चल दिए। अब हुआँ जैसे घर वैसे बाहर होइ जात है, जो अपना दू जने जा तो कुछ तनी हँसी मजाक घूमी टहल ला। वहूँ जाई, वहूँ होटले के खाना मा उनका परस परस हमें दिए के पड़त रहा। हाँ, उ तो है चाची, घूमे जा गए रहन तो वहूँ अब वहरिया से नमक पकड़ाए दे, मिर्चा पकड़ाए दे, ई तो करते पड़त है। अब का करबू, परिवार है तो कुछ ना कुछ। मने हम एक बात कही थी दुलहिन, रिसियाए वाली बात ना आए। हमरे कहे के मतलब कुल मिलाए के ई है कि जैसे बिटिया पतोह है या बिटिया दमाद के साथे घूमे जात ही तो ओमा तोहार का उचित बनत है जाए के, या पतोह जात ही बेटवा के साथे तो ओमा का ओके उचित बनत है जाए। अरे जाए दा, लड़िका है, घूमे टहरे, खेल खा ले आवे हैं, ई कौनो बात याटे? नहीं, हमरन सबके सथवा गए रही, कहाँ उनके साथे गए रही हैं। उनके दीदी और जीजा तो जाबे करत हो, अपने घर से जात हैं, अब उनके घरा कहाँ चल गई हैं। बिटिया दामाद के साथे काहे के जइहें? छतिया पर लदी रही है बेटवा पतोह के। अरे तुहें दुइ जन का घूमे जाए के बड़ी शौकी, तो तू दुइ जने अलगे जा, बिटिया दमाद अलगे जाए, बेटवा पतोह अलगे जाए। ई आदत हमें इनके कबो ना नीक लाग। ई ना कहियो कि चाची कहत रही, लेकिन सोच के देखियो कि घूमे अगर परिवार के साथे चला जा तो कौन फायदा? कौनो फायदा नाय होत है। जैसे घरे बनाउब खवाउब परसब, वैसे बस बनवाइन से छुट्टी। वहू दुनिया भर के नखरा, जिम्मेदारी उठावा, फलाने के सामान रखा, ढेकाने के सामान रखा। बात सही है कि ना? कहीं सोचू कि चाची गलत कहत नहीं कि सही। हमरे सब ऐसे तरस के रह गए कि कबो इनके साथे बाजार तक अकेल चली जाई। का बताई चाची, यही ना मनते, यही ना मनते, कहते मम्मी पापा का लइके चला। वैसे होटल में कमरा वमरा तो अलगे अलगे लिया थे। ऐ का एक्के कमरवा में रहबे रही? चला कौनो बात ही नाय ना। अब घर के टहलिन का लैला, अब तोहरे जिम्मे पूरा घर छोड़ के चली जाती मंदिर, 4-4 घंटा नाय होती। भला बतावा कि अकेल तू सारा टहल करा, जब से आए बाटू कोनो नौकरानी हो? इतने बड़े घर में तोहार बाप दान दहेज दई के बियाह कीस, तब इतनी टहल परत है। ऐसे तो गरीबन के घरे में कह देहो, तब कुछ राहत पौतू। वो तो हइये है चाची, आज साल भर के दिन होइगा, नैहरे ना आए गए हम। का तू नैहरे ना आए गयू? अरे राम रे, हमें तो पता है ना आए। जाए द बहिनी, कैसे तू रकर के गए होबू, कैसे जियत यहाँ? कौनो बात ही ना है ना। अब हम जात ही, अब देखा का हाल के, ऐसे हमरे सब कान पठन में अपना 36 चक्कर जइहे, दूसरे के जाम कलेश कर दे। हे मोर बहिनी, एक बात कहे जाई थी जात ही घर का, हमार कौनो बात कहू नहीं, यहाँ तक का न कही कि चाची आए रही। ई बात तो चाची सही कहती हैं कि एक्के जगह रहत रहत ऊ भी गन। जब से हम ना गए तब से मम्मी हमरे चार चक्कर आई गई मामा किया। इनका इतना पुरान नैहर होइगा तो इनके बड़ी मोह लागत है, हमार नवा नवा है तो हमें ना लागत है। का बताई हम इनका। और हमरे सब कहूँ भी घूमे जाई थी, साथे लद लेती। चाची की बतिया वैसे सही है। अब हम आजे बात करब इनसे कि अकेले चले कहा हमहू तुहू का। अपना तो मंदिर जाती, हमरे सबका ना लेके जाती तो हमरे सबके मकाओ। अब बताओ, हम अगले भाग में आप सब देखिए कैसे तमाशा करब।